हेलो भैया लोग, नमस्ते। का हाल चाल है? उम्मीद है आप लोग ठीक ठाक होबो। तो वीडियो में बना रहे हो, वीडियो बहुत जबरदस्त है। वीडियो है बरातियन के ऊपर, ठीक है। तो आप लोग वीडियो का पूरा देखियो, अच्छा लागी तो कमेंट जरूर कइ दियो। तो भैया, बराती के माहौल ई होत है कि जैसे दुल्हा के ब्याह 2 दिन बचा है, तो ओकरे दोस्त लोग जो पिए वाले होत है, पहले न बता दे, "पप्पू, अगर दारू ना पीबो भाई, तो बराती जाब ना।" अरे, तू परेशान काहे होत हो यार? दारू व्यवस्था रही, तू परेशान ना हो, ठीक है। ब्याह जिहा रही, वही दिन दारू पूरा जितना रहा मंगाइबे रही, उतना पूरा ठेका से आए के एक ठो गाड़ी में रख जाई। और वह दारू का मालिक या तो फुफ्फा रहिहैं या तो मौसिया रहिहैं दुल्हा के, ठीक है। अब जे मालिक रहे वही दिन वो मुख्यमंत्री बना रहिहैं, चार बोतल आगे खोस के पीछे 15 लौंडन का घुमइहैं पूरे बारात में, पूरे घर में घुमइहैं, ठीक है। उनके पीछे लपटियान है, "फुफ्फा, एक ठो दियो ना।" "अबे रुक जाओ, अबे थोड़े ज्यादा होइगा, अबे ना।" पहले से फुफ्फो टुन्न रहिहैं, ठीक है। अच्छा, जब डीजे मोहारे पे आए जात है, 10-15 मिनट बाजे लागत है, तो कुछ जने जब नचबे रहे तो उनके कमर हिले लागी। फिर एक दूसरे से इशारा करिहैं, सलाह करिहैं, "पपुआ, बे हम नाय नचबे यार, हमरे शर्म लागत है।" "अरे चल बे।" "बे हम नाय नचबे यार, बुआ खड़ी है, बे काव कहिहैं।" "अरे चल बे।" खींच लेइहैं पकड़ के उनका, बस जुड़ते चालू, "आज मेरे यार की शादी है, आज दिलदार की शादी है।" नाचे चालू होइ गए। अब दुइ जने नाचत रहे मजे मजे, चार जने मजे मजे, पाँच जने नाचे लागे। अब बढ़िया से माहौल बना है। अब कुछ जने नचबे हैं तो अपने मन में खड़ा होके किनारे सोचत हैं, "अगर कौनो कहत तो नाची, नहीं कौनो पकड़ के खींच लेने, धक्का मार दे तो नाची जरूर आज।" अबे खड़े खड़े वहीं से "वाह जियो, मजा आई गो, वाह माहौल बनाई दियो।" जौन नाचत है ओका ताली बजा के और शाबाशी देत है, "वाह वाह वाह, जियो राजा जियो।" बस वहीं पकड़ के कौनो खींची, बस जैसे खींचिस, जैसे अंदर पहुँचिस, "आज मेरे यार की शादी है, आज दिलदार की शादी है", जुड़ते जाए माहौल बनाई है एकदम, एकदम माहौल तगड़ा कइ देहे। अच्छा, जब दुल्हा एकदम सज जात है और काली माई के थाने जब पहुँच जात है, तो वहाँ और बढ़िया से पूरा भीड़ लाग जात है नाचे वाले में। यहाँ एकदम बहुत जने नाचे लागत है, एकदम केहू जो का कबो सोचे ना रहबो, उनहु भीड़ रहती। जैसे मेहरारू लोग के डांस ना आवत है बहुत जन के, वे खड़ी होके ऐसे ऐसे नचिहैं खाली, ऐसे ऐसे वे नचिहैं भाई। जेकरे कुछ नहीं नाचे का था वैसे ऐसे ऐसे खाली नचिहैं, लेकिन नचिहैं जरूर। सोचिहैं, "हमरे नाती के बियाह है तो हम नाचब काहे ना?" केहू कहे, "हमरे भतीजा के बियाह है, हम नाचब काहे ना बुआ हुआ?" उन्हों सब नचिहैं, जेकरे कौनो डांस न रहे, वो खाली ऐसे ऐसे करिहैं, ऐसे ऐसे, ठीक है, लेकिन नचिहैं जरूर। अच्छा, ओमा नाचे में यहाँ कुछ जने पैसा लुटावत हैं, जैसे भाई, बड़ा भाई भवा, फुफ्फा भए, तो ऐसा पैसा लुटावत हैं। तो चार पांच लौंडे या कुछ बिटिये मेहरारू टाफी पैसा लूटे के मारे वहीं खड़ी रहती। तो जैसे गड्डी खोल के ऐसे ऐसे छितरावे लागे, जैसे कुकुरन खतिन झपट परिहैं, केहू का आँख फूट जाए, केहू का बाला नोच जाए वही में यहाँ, केहू का सड़िये फाट जाए, केहू का सैंडलिये टूट जाए, कुछ ना कुछ घटना होइ जाए, लेकिन पैसा लुटिहैं, छोड़िहैं ना, ठीक है। अच्छा, जब काली माई थाने से बारात रवाना होइ जात है ससुरारी की तरफ, तो आगे डीजे, पीछे मोटरसाइकिल वाले, पीछे दुल्हा के गाड़ी, फिर ओकरे पीछे और गाड़ी, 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 तमाम गाड़ी, ठीक है। फिर जितना जने पिए रहत हैं, वो डीजे वाले का हमेशा गरियावत हैं। जैसे डीजे वाला गाना लगाया है, "रतिया कहाँ बितवलू ना, तू रतिया कहाँ बितवलू ना।" फिर मोटरसाइकिल वाले कहें, "ए सारे, गाना बदल, गाना बदल सारे, हरामखोर साले।" ए पीछे वाला जोन बैठा है, वो कम पिए हो, कहते हैं, "भाई, हैंडलिया पकड़ के चला यार।" कहते, "बदल सारे गाना।" वो बेचारा गाना बदलत है, वो बदले तो गारी पावे, ना बदले तो गारी पावे। अच्छा, जौन हिसाब से गाना बाजी, उसी हिसाब से पिए वालन के हैंडलियो घूमी, मोटरसाइकिल वालन के। जैसे गाना बाजत है, "मैं नागिन नागिन", तो इनके हैंडल डोली, "मैं नागिन नागिन", और पीछे जो बैठे रहे, वह खाली खड़ा होइके से, "वाह, वाह, वाह", ऐसे खाली करिहैं। रस्ता में कहूँ मेहरारू लोग खड़ी होइके देखत है, "हे बारात जात है रे, वाह, दुल्हा गड़िया जात है।" ये सारे देख के ना मोटरसाइकिल वाले ना चिल्लइहैं, कहें, "वाह!" फिर मेहरो के दहिजरे पूत छिंदुआ, भाई बड़े हरामी बाराती हैं कुल मिला। फिर जैसे जनिहैं ठेका 1 किलोमीटर बचा है, जैसे ठेका के बगल से कट मार के ऐसे मेर के मोटरसाइकिल निकरिहैं ना, और भरभराए ठेका पे जाए के 20 मोटरसाइकिल पहुँची, 20 दूना 40 मनई पहुँचिहैं। ठेका वाला बे हड़बड़ाए के, "हैं? आतंकवादी तो ना आइगे?" फिर 40 जन में की 20 जने इंग्लिश वाले पे चला गए, 10 जने देसी वाले पे चला गए, 10 जने बियर वाले पे चला गए। अब गए हैं 40 जने, लौटिहैं वैसे 30 जने, 10 जन के ज्यादा हो जाए, वो वहीं सोए गए आराम से। उनका पता ही नहीं कि हमें बारात कहाँ जाए का, मोटरसाइकिल कहाँ है, मोबाइल कहाँ है, चप्पल कहाँ है, कुछ पता ही नहीं रही। 30 जने वहीं से निकसे, पाँच जन के रास्ता में एक्सीडेंट होइ गया, वहीं चोटाई के वो घरे लौट जाए। पहुँचे 25 जने बाराती में। अब 25 जन में पहुँचे पहुँचे पाँच जने इतना पी लिहिन कि उनके कुछ यादे नहीं हो, खटिया परा घर्राटा मारे, उनका कुछ यादे नहीं, बियाह हुआ थे कि शादी, हम कहाँ पर रहन, चप्पल कहाँ पर है, जूता, उनका याद ही ना है। बचे 20 जने, 20 जने में की 10 जने बढ़िया ठीक ठाक हैं, एकदम फिट हैं। उनके खाली एक्के मकसद रही, आज माल पटाई लेब, तब्बै जाब बराती से, चाहे जौन हो जाए। ठीक है, फिर जैसे द्वार पूजा ऐसी होत है, ये यहीं खड़ा है, इनके निगाह छत पा है। अब ठीक है, पंडित जी ऐसे मंत्र पढ़ते हो, मंगलम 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 मंगलम। अब ये मंत्र पढ़ा तो पंडित जी ऐसे खड़ा होके छत पा ताकत है। उन्हें देखात ना है, ए पियरकी वाली बड़ी गजब लागत है, बस यही नंबरवा दिया। फिर बगल मा एक ठो आदमी खड़ा, वैसे कहत है, "ए भाई, भाई, ए भाई।" वो कहते, "का हुए?" "भाई, वो पियरकी वाली के हुए?" "तोहार दिमाग खराब है साले, हमार बहिन हुए।" फिर वहीं से जुरतै गायब, भाग ले। रुकते तो बहिन महतारी टाइप बात हो, फिर ओकरे बाद में जूता चप्पल पौते। फिर ये सुबेरे जानत हो का कहिहैं, अगर दोस्त 5 मिनट रुक जाइत अपने दोस्त लोग से ना, तो पियरकी वाली पटाए ली। ये सब खाली है बतिये। फिर जितना जने पिए रहत हैं, चोटान रहत हैं, जब ये अपने घरे आवत हैं, खूब ज्यादा पिए रहत हैं, उनके घर वाले पूछिहैं, जब इनके कुछ यादे नहीं रही, तो उनके घर वाले पूछिहैं, "बरतिया में का का व्यवस्था रहा बाबू, का का खाए रहा?" "मतलब ऐसे खाए ना रहा, बढ़िया व्यवस्था।" "अरे तो सार का का रहा, के सब्जी बना रहा?" "पूड़ी रहा, पूड़ी रहा, वैसे तीन चार मेर के सब्जी और कुछ रहा, कुछ लंबा लंबा गोल गोल रहा खाए ना।" "अरे सारू तंदूरी रहा।" "भग सारे, सारे पिए रहे, सब सारे पिए रहे तो सब, भग सारे, आज के बाद बराती ना जाए।" और जितना जनी चोटान ने उनसे पूछे घर वाले, "कैसे लड़ गए रहो, कैसे गोड़वा तूर लियो?" "पप्पा, जात रहे ना गवा से बैल आइ रहा।" "सारू बैल रहा कि साँड़ रहा, तुहू सार पिए रहो तब्बै चोटाने है, हरामखोर साले नहीं के, तो सब जहाँ जात हो जहाँ नाक कटाई देते, भग सारे नहीं के।" अच्छा भैया, जब दुल्हा और दुल्हन हुआँ जयमाल स्टेज पर जब रहत ही ना, फिर ओकरे बाद में है दुल्हा लोग के धड़कन एकदम, दुल्हा लोग के धड़कन थोड़ा बढ़ा रहत है, शरमान रहत है, जैसे आगे पीछे तमाम गोपी लोग घेरे रहत ही, लड़की लोग, तो यही में कि केउ कहे, "हे जीजा, जीजा, हे जीजा," ऐसी ताको, फिर जीजा एकदम शरमान नहीं तो, "हे जीजा शर्मात है रे, हे सुनी तो जीजा शर्मात है।" फिर जीजा एकदम शर्मान नहीं। अब कुछ लोग निशाना भिड़ाए के जूम कइके जब वीडियो बनावत है ना, दुल्हा दुल्हन के बहुत लोग कम फोटो खींचत हैं, जौन बगल में लड़की खड़े रहते हैं, उनके जूम कइके सारे फोटो खींचत हैं, वीडियो बनावत हैं। और वही में कौनो हरकत होई तो ओका रिकॉर्ड कइके इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक पर वायरल कर दें। तो भाई ऐसा ना करो कि होके बहन बिटिया हुए, दुपट्टा कहूँ गिर गवा, नहीं वो गिर परी स्टेज पे की, या दुल्हा गिर परा, तो ओका बेइज्जत ना करो भाई। अगर कौनो मेर के वीडियो रिकॉर्ड होइ गए है तो ओका सोशल मीडिया पर अपलोड ना करो, हमार कहे की मतलब यह है। तो भाई लोग, वीडियो अच्छा लाग होए तो लाइक शेयर कमेंट जरूर करो। जय राम जी। तो भैया हो नमस्ते, का हाल चाल है? उम्मीद है आप लोग ठीक ठाक होबो। तो वीडियो में बना रहो, वीडियो बहुत जबरदस्त है। आजकल जो लड़के रंगदारी वाला स्टेटस लगावत है, उन्हीं के ऊपर ही वीडियो है, तो वीडियो का पूरा देखियो। और भैया केहू दिल पा ना लियो, खाली मनोरंजन के लिए बनाई थे, ठीक है ना भैया? कमेंट में आए के बहन महतारी नहीं तो हमारा। तो भैया वीडियो में बना रहे, तो वीडियो ये मेरे का है कि जैसे कुछ लड़के ना, सबके बात ना करी थे, कुछ लड़के स्टेटस इतना भयानक भयानक लगावत है भाई कि का बताई। स्टेटस देखे के बाद में ना एक चक्कर मन में सोचे के पड़त है कि देही में एकरे एक्के हड्डी है, देखात है इतना दूबर पातर, लागत है कोनो बढ़िया मनई इंसान है, कोनो दमदार मनई है। लेकिन इनके जब घरे पहुंच जाबो ना तो लुंगी धोती पहिरे भैंस नवहावत मिली, ठीक है। और ये इनके देही में हड्डी हड्डी चले एकदम मनाए लागत है, 10 कदम अगर चल दे हैं तो एक चक्कर रुक के सुहत ही हैं। अब भाई कितना दूर चले का भाई? भाई 1 किलोमीटर। भाई यार रिक्शा कर लियो, हम न चाय पीबे। देह में दम नाय रे, अगर 10 कदम पैदल चलिहैं तो 10 चक्कर पैंट ऊपर करिहैं इसे, पैंट नीचे गिरे लागी, बिना बेल्ट के पैंट ना रुकी। और स्टेटस में यहाँ गाना का लगइहैं, घरे हम लौटी राती राती, पड़ोसी जरे फाट जाए छाती। स्टेटस लगइहैं, भाई आपका आधी रात में खड़ा रहेगा। स्टेटस लगइहैं, दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। ठीक है, स्टेटस तो ऐसा ऐसा लगइहैं। और इनके जानत हो कपड़ा वपड़ा ई, जौन सब राती मंगनी नहात है, मोटरसाइकिल केहू मंगनी पाए गए तो हाई फाई में चश्मा लगा के चलिहैं और 90-80 के नीचे बात नहीं करिहैं। और जब ये लड़त है ना तो इनका सब बोरा में भर के घरे लेके जात हैं। इनके जौन आंती फेफड़ा होत है, गुर्दा होत है, इनका बोरा में भर के लेके जात हैं। और बप्पा से नहीं, बिना पैसा मांगे इनके मोबाइल के रिचार्ज नहीं होत है। बप्पा, का होयो? बप्पा, रिचार्ज नहीं रहा। तो सार जहाँ दिना भर गड़िया मरावत हो, वहीं से नहीं पैसा पावत हो, जो रंगदारी वाला स्टेटस लगावत हो, हम नहीं देखे थे, उन्हीं सबसे मांग के सार लगाए नहीं लेते हो, रिचार्ज कराए नहीं लेते हो। बप्पा, अब वैसे स्टेटस वैसे हम लगाई बाटे हैं और कोनो बस बात ना है। हाँ तो ठीक है, वैसे लगावत हो तो जाओ, वैसे लगाओ, जहाँ दिना भर छटकत कूदत हो, वहीं जाओ कमाई के रिचार्ज करवा लियो। ई तो हाल लाते। फिर लास्ट में जब ये गाँव गढ़ी में युवा नेता का एक थोड़ा वो कुल बनी है, उनी है, ओकरे बाद में जब कौनो चीज में सफल ना हुई है ना, तो लास्ट में ये शहर में जाता पीओपी घोरत बाटे। दिन भर झाड़ा चलई है, पीओपी है, धइ के मथे रही हैं। फिर ओकरे बाद में यहाँ जब हुआं से आई है ना, तब फिर लंबा लंबा फेंकिहैं, जानत हो का कहिहैं? भाई, हम शोरूम में काम करत रहेन, ऑफिस में, यहाँ खाली से खाली कलम और किताब लेके खाली बैठ के नोट करे के रहा रहा, ओकरे बाद में कौनो काम नहीं रहा रहा। आराम से चार मनई आए रहे तो नमस्ते करत रहे, मतलब बहुत बढ़िया हम काम करी थे। फिर इनके बप्पा पोल खोलत है ना, जब केहू पूछ ली, कहत आ लड़का अबकी बम्बई से आवा है, कहत बहुत बढ़िया पैसा कमात है, ओकरे बाद में यहाँ ऑफिस में कौनो काम करत है, तब उनके बप्पा पवे दो भलो है। सार पी उपी घोरत बाटे, 3000 रुपया घर से भेजे न, तो हुआं से लौट के आए बाटे, हुआं चिल्लात रहे, "बप्पा, हम घरे अइबे।" और बतावत हैं सार दुनिया के बात, उनके कुल के बाती विश्वास ना करो बाबू। अच्छा भैया, हम जानी कि बहुत बड़ा मनई बन गवा था लड़का। तो ऐसा ऐसा तो हाल होते भैया कुछ लड़किन के। वीडियो अच्छा लाग होई तो कमेंट में जरूर बतायो, और यही मेर के केकरे केकरे गाँव में लड़के हैं, कमेंट में बतायो, ठीक है। नमस्ते। तो लाइक शेयर कमेंट जरूर करो, और आईडी पर अगर नवा हो तो फॉलो जरूर कर लो भैया, क्योंकि फॉलो कर लेते तो मनोबल हमरे सबके बढ़त है कि यार हमें सब अच्छा से अच्छा वीडियो आप लोग का दे सकी। तो वीडियो बहुत मजेदार है, बना रहो। तो भैया आज हम बात करब प्राइवेट बस के और सरकारी बस के, ठीक है। सरकारी जौन बस होत है, ओमा लिमिट भर सवारी का बैठावत है, जैसे टिकट जितना जन का है उतने जन सवारी, ओमा पैसेंजर लोग बैठत है, ठीक है। आराम से अपने सीट पर बैठ के सफर करत चला जात है। और जौन प्राइवेट बस होत है, हमरे सबके यहाँ चलत है ना, ये मा पीछे इतना जगह होत है भाई कि का बताए। अगर बस वाले कंडक्टर के बस चले ना, अगर उनके चलती ज्यादा चले, तो बसा के ऊपरा बैठाए नहीं इतना मनई के यहाँ। और जैसे बस में खूब भीड़ होई के बैठे के जगह ना है, खड़ा होए के जगह ना है, फिर भी रास्ता में अगर कोनो सवारी हाथ दी, तो बस रोक दे। सवारी ऐसे खड़ा ताड़त है, "ए, जगह हवे ना हो, दूसर बस कइ ली थे, जा बाबू।" तो कंडक्टर लोग कहिहैं, "अरे आओ बाबू यार, अंदरवा बहुत जगह है, अइबो? अरे आओ तू मर्दे।" "अरे बाबू, का हुआ यार, जगह होगा, ये ना है।" "अरे तू अइबो यार, तू परेशान का होता हो, हम बैठाए थे, सीट दिवाई थे, आओ।" अब ओका बेचारे के अंदर घुसेर ली, अब वो जैसे थोड़े के अंदर गवा, जैसे ओकरे ऊपर रुआब झारे लगे, "अरे अगवा चलो बाबू, काहे यहीं खड़ा हो बाबू? हे काका, और मत चलो यार, काहे भी अगवा खड़ा बाटे उधर?" "अरे वैसे चले भाई, बैग उठा के अपने ऊपर रखो, हाँ बैग उठा के रखो, हे काका तू और पीछे चलो, हाँ काका, हाँ, हाँ, और पीछे चलो।" "अरे माता जी, तू कहाँ बीचों में खड़ी हुआ थे, बगलिया खाली हुई जा, बैठ जाओ।" जैसे माता जी बैठे चली, जैसे एक औरत बगलिया और बैठी हुई कहती, "अरे अम्मा, तू कहाँ हमरे ऊपर आके फाटी परत हू, ऐसी जगह होगा ना है।" फिर काकी का कहती, "का बच्चा झूठा हमें बेइज्जत करे डारत हो, जो काटी जगह आवे ना है, काटो, बैठ जाओ, बैठ जाओ।" "कहाँ बैठ जाओ, हम तो मुड़ा बैठ जाई।" फिर कंडक्टर लोग कहिहैं, "अरे बैठ जाए तो बहिनी, एक वहीं उतरबे ही।" कौनो मेर के उनका बैठाए दे, ठीक है। फिर जैसे आगे गए आओ, वहाँ सवारी मिला, तो वहूँ बैठाए ले। जैसे उन्हों कहे, "बाबू जगहवा है ना, तू जाओ यार, हम दूसर बस कइ ले।" "अरे आओ बाबू, जगह के कमी ना है, पीछे ढकियाला करिहैं, ढकियाला करिहैं, एकदम एकदम भूसा की तरह भर ले भाई।" ठंडी के दिन में तो कौनो मेर चलाऊ रहत है, लेकिन अगर गर्मी के दिन में जब खूब गर्मी हुआ तो मई जून में यहाँ, तो कहीं तो साला नरक हो जाते प्राइवेट बस में। यहाँ तरह ठूस ठूस के तो भर लेते, लगन के महीना रहते। और जो कहूँ एक आध जने ऐसे कौनो मेर खड़ा हो गए ना, तो ऐसे करे खड़ा रहिहैं, हिलिहैं ना जहाँ उनका जाए रे। और जो कहूँ खजुआए लगे दिया हुआ ना, तो आपन बजाय दूसरे का खजुआ लगे। फिर बगल वाला आदमी कही, "आपन खजुआ भाई, हमार काहे खजुआवत हो?" तो ऐसा ऐसा तो बात होता है। साला जब पसीना चुअत है ना, तो हियाँ से निकसी और ऐसे अंदरे बहात बहात ठंड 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 जाए के हियाँ सीधा ढोंढ़ी में पहुँच जाई। हाँ, लेकिन आदमी चाहे के भी हिल नाहीं सकत है। तू प्राइवेट बस में तो भाई भीड़ होत है। अच्छा, बस में एक खास बात और बताई, जैसे कुछ लोग जो खिड़की किनारे बैठ जाते हैं ना, तो वे आरी बगल देखते जात हैं जहाँ तक उनका जाए रही। जैसे ऐसे सीटी बैठा है, खिड़की खुला है, फिर जितना दिवाली में सामान लिखा रही, पढ़ा लिखा चीज रही, पूरा पढ़ते जइहैं। "गुप्त रोगी मिले हर बृहस्पतिवार बाईपास रोड पे।" फिर आगे गए, कौनो दुकान का पोस्टर लागे, "श्री राम टेंट हाउस।" फिर और आगे के मंदिर पड़ गवा, वो माथा टेक ली। फिर और आगे गवा, "बदहजमी रोगी मिले सोमवार शुक्रवार बाईपास रोड।" ऐसे रास्ता के किनारे जितना जितना लिखा पढ़ा चीज मिली, सब पढ़ते ही हैं, वहाँ से हैं तो फिर पढ़ते ही हैं। इनके टाइम यहीं पास हो जाते भैया। तो यही मेर के करत हो कि बस में बैठ के जात हो खिड़की किनारे और रास्ता में जितना चीज लिखा दिखात हो दुकान पर पढ़त पढ़त जात हो कि नाहीं जात हो, कमेंट में बताओ। वीडियो अच्छा लागे हो तो शेयर जरूर कर दो भाई। फिर मिले कोनो नए वीडियो में, तब तक के लिए जय राम। तो हेलो भैया लोग, नमस्ते। का हाल चाल है? उम्मीद है कि आप लोग ठीक ठाक होबो, स्वस्थ होबो, अपने अपने जिंदगी में मस्त होबो। तो खुश मस्त रहे के चाही, चार दिन के जिंदगी हंस खेल के जी लो भैया, ठीक है। तो भैया आज के टॉपिक ई है, सबसे पहले ही बता दीजिए कि वीडियो अगर आप लोग का अच्छा लागी तो लाइक शेयर कमेंट फॉलो जरूर करो, ठीक है। फॉलो करे के लिए कहित बाटे कि जैसे कौनो भी वीडियो डलबे तो आप लोग के पास तुरंत पहुँच जाई, ठीक है। तो आज के टॉपिक ई है देवरान जेठान वाला। भैया जब ये दोनों जनी नवा नवा रहत ही ना, तो दोनों जन में इतना उठत बैठत है कि ऐसे लागी कि दोनों जनी सगे बहिन। जैसे साल डेढ़ साल पुरान हुअन चली जइहैं, बस झगड़ा लड़ाई चालू, काम धंधा करती। उहे बैठ के दुआरी पे अगोरिहैं, फलानी माज लेती तो ठीक रहा, उहे दुआरी बैठ के अगोरिहैं, धमाकी माज लेती तो ठीक रहा, बर्तन खांची भर नलपा पारा रही। बूढ़ा अइहैं, कहो, ई तोहरे दुनो जने बैठ के खा लिए, ऐसे तो टुकुर टुकुर तकबो, ई नलपा खांचा भर बर्तन पारा बाटे, के माजी? तब जेठान कहिहैं, "हमरे गर्ज बाटे माजे?" कहिहैं, "उनसे जाए कहि दियो, उन्हों माज ली, मैं तो खाली दिन भर घर में वाला लड़का कुचुर कुचुर मोबाइल चलावत ही, हरदम अपने अम्मा से बतवात ही, हमरे गर्ज ना है माजे की।" फिर देवरान कहिहैं, "तो हमरो गर्ज ना है, जाओ, तू यहीं से करत बाटी तो घर बहरवा तक के हमहू करित बाटे, हमहू नाहीं जाए माजे, बड़ी आई हुए।" हाँ, तब जेठान कहिहैं, "हम तुसे पहिले आना तो दुनिया काम करे बैठेन, काव काव नहीं करेन बाटे, और तू काव करे हो, तू तो अभी एक साल से आवे जाए लागी हुए, हियाँ से खेतवा तक के हमही करत रहेन जब तू नाहीं रही तब।" तब देवरान कहिहैं, "तो करत रही तो केहू दइ दिहू रहा, तब हम नाहीं रहेन तो नाहीं रहेन, ओकर कौन बात बाटे, हम आइ गए तो हमहू अपन हिस्सा करित है।" फिर जब दुनो जन में झगड़ लड़ाई कसके हुए लागी ना, तो घर वाले नियम निकारते हैं कि जे बड़ी हैं वे बहिरे के काम करिहैं, जे छोट ही वे घर में काम करिहैं। तो जेठान का बहिरे के काम में लगाइ दें, देवरान का घर में काम लगाइ दें, खाना बनावे के। तब ये जो देवरान अकेले बर्तन मजिहैं, अकेले खाना बनइहैं, अकेले चौका बर्तन कुल करिहैं, पूरा करिहैं। जेठान घर से बहिरे तक के काम करिहैं, बहरिहैं, टहरिहैं, चौवा चांगर कहें, कोयर पानी काट के लइहैं, ई कुल। तब जब कुछ दिन तक एहमेर के चली ना, तब इहो में जब ना बैठी, तब जेठान कहें, "हे अम्मा, ये हम घिया से हुआ तक का हम एतना काम ना कर पेबे अकेले, कह दो उन्हों करवा।" तब बूढ़ा कहिहैं, "कहो बहिनी, जब नियम लाग बाटे कि तू घर के काम, बहिरे के काम करबो, और घर के अंदर के काम करिहैं, तब का अब तहार मूड़ पिरात बाटे?" तब देवरान कहिहैं कि "ना, हम बहिरे काम नाहीं करे जाब, जाओ। हाँ, हमार माई दादा नाहीं कहिन, हम दहेज लेके आयन बाटे, वैसे नाहीं आयन।" तब जेठान कहिहैं, "तो का हम फोकट में आयन बाटे? हमरे बप्पा 80,000 का मोटरसाइकिल वह जमाना में दीन ना, तू एक ठो दहेज लेके नाहीं आई बाटे, हाँ, ज्यादा हमसे उड़ाऊ ना।" ऐसा ऐसा तो कहानी होत है भैया गाँव में यहाँ, देवरान जेठान में यहाँ। अच्छा, जब इनके एक हियाँ नात बात आवत है ना, जैसे शादी ब्याह जब ठन जात है घर में, तो जो नात बात आवे लगी है ना, तो जो जेठान के रिश्तेदार रहिहैं, वो उन्हीं के घर में जइहैं, उन्हीं के कमरा में बियक पानी रखिहैं, और जो देवरान के नात बात अइहैं, तो ये उनके रूम में मतलब बियक पानी रखिहैं, बियक कपड़ा लत्ता रखिहैं, सर सामान। तब देवरान अपने नात बात का जान तो का से कहिहैं भाई भौजाई के यहाँ कि "देखो बहिनी, उनके रूम में न जाओ, बहुत हरामी है, हाँ, अथुआ लगाई दिए, कोनो पता ना है, चोरी चांदी लगाई के, क्रीम पाउडर के काम लागी तो वादे हमार रखा है, हमरे रूम में के लगा लिन करो, उनके रूम में जाओ ना।" बोल बरकार देव ना रहा कि हाँ, उनके भौजी आदमी तो बोली नहीं रहा, लेकिन तो फालतू उनके साथे उतना उठे बैठे ना करे। देवरान सिखइहैं अपने रूम में, और जेठान सिखइहैं अपने भौजी उजी का अपने रूम में, अपने बहन वहन का। "हे बच्ची, देखो ऐसा है, देवरान के हमरे रूम में जाओ ना, हाँ, उनके चाल चलन ठीक नाहीं बाटे, चोरी चंगरई लगाई दिए तो ठीक नाहीं परी, क्रीम पाउडर लाली लिपस्टिक के काम लागी तो वादे शीशा रेजा रखा है, उठाए के झार बांध लिन करो, लेकिन उनके रूम में न जाओ।" तो ऐसा ऐसा तो कहानी होते भैया नात रिश्तेदार में, बोले के तो बोलिहैं दोनों जनी बराबर ब्याह शादी में, लेकिन एक दूसरे से भुन्नाने रहिहैं। कब कौन झगड़ा कर लिए कोनो पता नहीं, अपने अपने आदमी का फोन पर का सिखाएं, जैसे आदमी लोग बहरे हैं तो फोन पर सिखाइए देवरान, "देखो ऐसा है, अब तू कमाए कमाए अलगे रखो, यकमा नाहीं अब काम रह पाई, काहे से कि तोहरे भाई जे भौजाई हमार जू के नरक यहाँ जब से तू गयो बाटे, घर से बहरे तक के काम करवावत ही, और फिर ओकरे बाद में उल्टे गरियावत बाटी हमें।" जेठान अपने आदमी से बतवइहैं कि "अब तू पैसा कौड़ी अलगे जमा करो, अब ज्यादा दिन चल ना पाई, बांट के रहे के परी।" अच्छा, जब इन्हीं दोनों जनी जब बांट ले हैं ना घर में, तो काम के ओरा नाहीं रही भैया, हियाँ तक धोती बटुअर के, हाँ? अब घर से लेके खेत तक के दौड़ दौड़ के काम करिहैं, बर्तनों माज ले हैं, भैंसियों का चलइहैं, खवइहैं, झड़ुइयो पोछा लगइहैं, वहाँ उन्हों अपन हियाँ तक धोती बटुअरे खोसे हियाँ तक, और लिहा दौरी रहे, झाड़ू लिहा, वो काम करे करती, भैंस गोरू चलावे करती कि कितना काम पाई, कितना कैली। लेकिन जब यकमा रहिहैं, तो काम करत जू लड़ची दोनों जन के, जे एक दूसरे का देख देख के मर जइहैं, जलिहैं कहिहैं। अगर वो साड़ी घर में आए गए दुई ठू, कि वो मेन मालिक ले आवा, तो पहले अगर केहू ले लीन साड़ी, तो जान लो घर में बलबोय हुए, सोची अपना निक्का ले लीन, हमें खरबका पकड़ाई दीन। तो यही मेरे का कहानी होते भैया देवरान जेठान के। तो वीडियो आप लोग का अगर अच्छा लाग हुई तो like, share, comment, subscribe, follow जौन होते जौन कुल अगड़म बगड़म, और अपने बीबी के गलत समझ के लाइक के बटन दबाई दियो, ठीक है। जय राम जी। तो हेलो भैया लोग, नमस्ते, का हाल चाल है? उम्मीद है कि आप लोग ठीक ठाक होबो, अपने अपने जिंदगी में खुश होबो। तो भैया वीडियो में बना रहे, वीडियो बहुत इंटरेस्टिंग है, बहुत मजा आई वीडियो में यहाँ। अगर वीडियो अच्छा लागी तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो भैया लोग। तो भैया बरातियन में यहाँ हम देखा है ना कि बारात चाहे 500 किलोमीटर दूर चला जाए, लेकिन गाड़ी से उतरते पता लगा लें कि ठेका कहाँ है। अब जैसे बाराती कुछ लोग गए, शराबी लोग, जैसे हुआँ बारात में पहुँचे, वही तो आधा ज्यादा वैसे टुन्न है, पहुँचे उतरे बोलेरो से ऐसे, "ए भाई साहब, इधर आओ भाई साहब।" वो आदमी खड़ा होके परेशान है कि केका गोहरावत है। "अरे यार, तुम्ही को बुला रहे हैं भैया।" "केका, हम्मे?" "हाँ यार, तुम इधर आओ यार।" "का हुआ बाबू?" "ई बताओ, ये ठेका कहाँ है?" "ठेका? अरे भाई, आप ज्यादा पिए हो, अब ना पियो। अरे यार, तुम बताओ यार कि ठेका कहाँ है यार? दिमाग ना खराब करो हमार। ठेका कहाँ है? देखो भैया, ज्यादा पिए हो, ना पियो, नहीं तो परेशान हो जाबो, फिर होश हवास खोए बैठबो। देखो भैया, हमें ज्ञान ना पेलो हमसे। अभी हम एक क्वार्टर और पी लेब ना, हमार कुछ ना उखड़ी, रोआ ना उखड़ी। तो ये ठेका बताओ खाली कहाँ है बस। ठीक है भैया, यहीं से 1 किलोमीटर दूर पर बाटे। तो एक काम करो, हलो पैसा हमसे 500 के नोट और एक क्वार्टर मैकडॉल के लेके आओ, ठीक है? और बाकी पैसा जौन बची रख लियो। पैसा का पकड़ाए दी, उ बेचारा लेके चला गो, ओका चिंतो नाहीं रही, उ लेके गायब हो गया, सारी रात ओका हेरत है भाई। हर आदमी से पूछत है भाई, एक ठो आदमी का हम पैसा देना दारू लावे गया, तो उ कहाँ गए? कौन आदमी भैया? अरे ऐसे छोटा डील के रहा, और थोड़ा बड़ा बड़ा बाल रहा, तो उ कहाँ गए? अरे यार, तोहार दिमाग खराब है, हम का जानी के रहा हूँ यार। अरे बताए दो यार, के हुए? ए भाई सुनो यार, जेका हम दरुइया ला पैसा दिहन ना, उ कहाँ गए? अरे यार, तोहार दिमाग खराब है, हम का जानी केका तू दारू ला पैसा दियो रहा यार, दिमाग खराब चाटे होई, वैसे पिए टून बाटे, फिर ऊपर से का तू दारू ला पैसा दिहन ना, हम ना जानते के रहा। अरे बताए दो यार, प्लीज यार, प्लीज my dear friend यार, प्लीज, प्लीज my dear friend, बताए दो यार। देखो यार, अब दिमाग ना खराब करो, का बताए दी थे। पिए हो, होश में रहो, नहीं मार झगड़ा हो जी तो हम जिम्मेदार ना होबे। Don't worry, don't worry, ले जाने दो साले को, don't worry. तो ई होते शराबियन के कहानी। अच्छा, मेहरारू लोग जब बफर सिस्टम में खाए जात ही ना, तो वीडियो कैमरा वाले तो रहते हैं, तो मेहरारू लोग झुंड बनाइ के खाए, खइहें थरिया भर, लेकिन आपस में का कहत हैं, "यार, मैंने तो कुछ खाया ही नहीं, मेरे को ज्यादा खाना पसंद ही नहीं है शादी विवाह वाला, यार, मैंने कुछ नहीं खाया।" आपस में बात करी, हुआँ जइहें प्लेट उठइहें, कुलवा महकी पसेरी पसेरी भर निकार के अतना कुल ले प्लेट में पहाड़ बनाए के आइ जइहें, ठीक है? झुंड में बनाए खात ही आराम से, गप सड़ाका लड़ाई और ओठलाली बढ़िया से लगाई तो आराम से खाती है, इतना इतना ऐसे उठाए, फिर रुमाल निकार के ऐसे ऐसे पोछिए कि ओठललिया हमार खोए न जाए, ठीक है? बीच में कैमरा वाला ऐसे लेके पहुँच गवा, ऐसे वीडियो बनावे लागा, ये सब खात रहिन के खाए के इंप्रेशन बदल गवा जुरते। अरे भैया, जाओ उधर भी बनाओ, हम लोगों को खाने दो। उ लिहा भिड़ा है। अरे भैया, वैसे ही जाओ बनाई लियो, हमें सबका खाए दियो, बहुत खींचो फोटो। उ बेचारा चला गए। अच्छा, कुछ आदमी एहमें के होत हैं कि वो एकदम सुनसान में खावा चाहत हैं, एकदम निश्चिंते में खड़ा होके उनका केहू डिस्टर्ब ना करे, पंखा लाग हुए, आराम से कुर्सी लगा के बैठा खात हुए। अब एक आदमी प्लेट उठाइस, खाना उठाए के पूरा रखिस, गवा एक कोने में खड़ा होके जहाँ पंखा लाग रहा, वहीं आराम से बढ़िया से टेबल वेबल सजाए के, सलाद उलाद लगाए के, आराम से बैठ के आराम से मस्त खात रहा। कैमरा वाला पहुँच गए ऐसे लेके, मुँह के लगा के एकदम दताए के। अब इन्हों खाए के इंप्रेशन बदल गवा, जुरते इससे बढ़िया गपा गप खाए रहे, जुरते यही मेरे। अरे भाई साहब, जाए को आरियो बनाओ, खाए दियो। उ लिहा दता है मुँह के लगा, ऐसे एकदम मुँह में खोसे दिए थे। अरे भाई साहब, जाओ बाहर बनाओ। अच्छा, विदाई के वक्त, विदाई के वक्त जब बिटिया विदा हुए लागत थी, तो दुल्हन के अम्मा आवत थी, दूल्हा से कहा थी, "बेटा, अपनी बिटिया का हम नाजों से पाले थे, इसका ख्याल रखना, कभी तंग मत करना, मेरी बिटिया एकदम गाय है, गाय।" लड़का चौंक गवा, अपने बप्पा से कहा थे, "बप्पा, गाय से हमार ब्याह कराए दे।" फिर बप्पा के झापड़, मने साले को उसका उदाहरण दिए थे कि गाय मतलब सुतार ही बिटिया बा, झगड़ा लड़ाई नहीं करत बाटी। अच्छा, अच्छा बप्पा, हम तो जानी गाय हुए। तो बेटा, मेरी बिटिया का ख्याल रखना और उसे तंग मत करना, बहुत नाजुक खीसी है, जरा सी भी डांट पे रोने लगती है बेटा। लड़का कहते, "अम्मा जल्दी विदा करो, ना तो ये पता लागी कि ये नदी बहाए लागी एकदम तोरे रोए से।" तो भैया हो, वीडियो अच्छा लाग हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। फिर मिलब करो नए वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय राम।